माई रे, संतोष पप्पा फोन किया रहे, कहते घरे चली आओ। तब का कहते माई, चली जाई? देख बिट्टी, तोर जीव कहै त चली जा, जा, हम थोड़ी रोकित है, लेकिन जैसे जाबे जैसे फिर वह काम शुरू होइ जाई, तोर बूढ़ा तोरे ऊपर आर्डर फरमावे लगिहैं। अरे पतोहा ई करो, पतोहा ऊ करो, फिर ऐसे नौकरानी बना के रखिहैं। हम तो कहत रहे ना जाते, यहीं परी रह गया वहीं कुछ दिन, बाद में जाए वाए। लेकिन माई रे, कई दिन तक हम तोरे घरे बैठी रहब? आ जाई जब फरमइहैं त का भा माई, संस्कारी बहू हथन, उनके सेवा सत्कार करब त मोहाबे करिहैं। अरे हरजइया, तुहें हम इतना पाल पोस के इतना बड़ी का करे किहेन कि जा हुआँ उनके लोग के घरे नौकरानी बनि के रहो? अरे नौकरानी नहीं, रानी बनाए खातिर भेजेन रानी, कि जाओ रानी बनि के रहो, बैठी रहो, आर्डर पे आर्डर फरमावा। ई नहीं कि तू जा हुआँ नौकरानी बनि के रहा, जानी। देख माई, मिलजुल के कई लेब त बढ़िया रही, तोर नाव होई तोर, कि उनका बिटिया बड़ी काम काजी ही। अ माई रे बैठी रहा त चार मनई थूक के चला जइहैं, कवन फायदा है? जाए दिया, चार मनई खाती तू जाबू हुआँ नौकरानी घतन काम करबू? नाई रहै दो, जाही नाई है, चुपाई मारी यहीं पड़ी रहो, बैठी रहो, हमार पतोह बनाए बनाए खवाई। मोटकी रे, ये मोटकी, या। अरे माई, भौजी से तनिका सम्मान से बतवा, ई मोटकी रे, मोटकी रे, का रे माई? अरे भौजी दुलहिन कहि दियो, पतोहा कहि दियो। तू चुप्पई मार बैठी रहा बिट्टी, हाँ, ज्यादा बोलौ ना, ज्यादा मूड़े चढ़ाई लेब त चढ़ी जइहैं, त जौन यहाँ खटिया बैठी खाना पाई थे, त हमें खुद बनावे के परी। तब माई रे, ऐसे तो हमारो ससुरिया करी, बताई। अरे वह भतार काटो का करिहैं, वह भतार काटो हमरे बिटिया के साथे ऐसन करिहैं त वह नहीं रहिहैं, लिया ले बिटिया के अपने अपने घरे राखब, हाँ, जिंदगी भर ना भेजब। तब माई हमार बियाहवा का करे करे रे, बियाहवे नहीं करे के रहा। चुप, ज्यादा बोले लागी हो तू। का हुए अम्मा? दुलहिन तनिका गरम गरम चाय बना के ले आवो, अब पी लिया, या जाइत बा बजारे, अपने बिटिया का जाइत है तू पायल देवावे। टिलिल, टिलिल, टिलिल। हेलो, हाँ माई, का हुए? बिट्टी रे, आइबे ना? अरे माई, काहे ना आइब? या धान वान बैठत रहा, सोचन बैठ बैठ जाता अब आई। अरे बिट्टी, घूमे खातिर तुहें थोड़ी बुलाइत है। अरे काल तोरे भतीजवा कजरा लागी है, कजरा लगाई दियो, नहीं चार लई है जौन लई पाओ अपने भौजी से। अच्छा माई, त तोहरे सब जनी हमसे छुपाए रहे हुए? भैया के लड़िकवा होइगा, हम बतइबे ना किहू। अरे नाही बिट्टी, वो का नाव है, ऑपरेशन से भवा है ना, त हॉस्पिटल में रह गए ना, टाइम नाही मिला, अकेले रहे लड़िका संभारी कि तोसे बतुआई। आ दुलहिन परिये रहत रही, वरना कुछ करही धरही नाही रहा, 6 दिन तक जानत ही भर्तिये लिहे रहत हिन, तब अब कजरा बिहान लागी चली आए बिट्टी। त माई कहाँ है, अस्पताल में है कि घर आए? हाँ बिट्टी, सझबक घर लई जाबे, आ सबका गाँव गढ़ी जनाई दियाई। पहली पहली बार बेटवा भा बहिनी, गवावा बजावा कराई तनका धूमधाम से, काजर वाजर लागी, त चली आयु तू, ना अइबू त कजरा किया लगाई। त माई भौजी से कह दिया गरुअर निया के धरे रही है, गरुअर, गरुअर निया के हमें दी है। माई रे, भौजी त नैहरे जाके बतुआती है, तब तब खाना पानी हम ही बनावे परी। यहाँ ले नी काहे ना हम अपने ससुररिये चली जाई। हरिया हरजइया, दुई रोज हमें बनावे खवावे पड़ा था, तू ससुरारी भाग के जाबू, अपने बूढ़ा बनावे खियावे। हाँ, चुप्पई मार परी रहा। देखी मोटकी मानी तो है ना, उ जाई जरूर नैहरवा, त जाई दे दुई रोज खातिर, तू बनाई खवाओ हमें। हो लिया, इतना दिन ना हम बैठा बात खवाई थे, आ 2 दिन हमें बनावे खवावे पड़ा त नैहरे भागी जात है। अरे माई, तुहे का मालूम है, हम जाइत अपने ससुररिया एक्को तिरिन नाई तूरित। हमार बुढ़िया, अब हमार का ना नंदिया लायक हम खटिए खाना दिया थिन, त हियाँ तुहे हम बना खवाइबा माई। हो लियो दादा, माई के नाई बना खवाइबू, तब के का बनाए खवाइबू? देखो माई, हमरे बस के खाना पानी बनाई बनाई आज तक बनाए नाई है। भौजिया बनाए बनाए खवावत रही है, भौजी जात ही नैहरे, त का ना हम जाइत अपने ससुरारी, आ तू अपने तावा में रोटी सेको और खाओ, हमरे बस की बात नाई है चूल्हा बारा। बाप रे बाप, ई जवाब! बतावा, इनके सुख कइती हम अपने पतोहे दौड़ाई दौड़ाई काम करावत रहन। आ ई हम्मे जवाब, देखा कवन मेर दियत है बिट्टी हमार। माई, उ जमाना गई कि बिटिये काम करत ही, बिटिये काम वाम नाई करती, बिटिया चाहे त माई से खनवा बनवाए ले। अब पतोहन का जौन हड़काए हुड़काए करवाई लेती हूँ ना, वो बिटियन के ऊपर वो थोड़ी चली, बिटिया तुहिन से बाजी लई है। ठीक बा माई, ठीक बा, अपने बूढ़ा से पूछ लिया तब आइब। अच्छा ठीक बा बिट्टी, लेकिन बिहान टाइम से चली आयु। ए अम्मा, हमार अम्मा फोन किया रही कि चली आओ, ओ भतीजवा के हमरे लागी काजर, त का खाती चली जाई? चली जाओ पतोहा, मने काहे रोकब, जाओ, तोरे भतीजा के काजर लागी त जा, चली जाओ। बस खाली एक्के दिक्कत बा, हम खाना के बनाए खवाई? अरे अम्मा बिट्टी है नहीं, दू रोज बना खवाई दिए, दू रोज के बाद हम चली आई। हे भौजी, कह दो हमसे ई उम्मीद ना पलिहैं, ये बनइहैं तो हम खाब, हम ना बना खवाए पाई। देखत हो भैया बहिनी लोग, आज तक ना या खाली हमें आर्डर पे आर्डर फरमाए, हमार बिटिया ई खाए कहती, हमार बिटिया वो खाए कहती, पतोहा बनवाए लाओ, खवाए दियो, खरीद लाओ, कुल चीज ही आर्डर पे आर्डर। आज दू रोज बनावे खवावे परत जात जानी के देखियो, ये हुआ बिटिया, हम रहे दौड़ दौड़ करत रहे। हमें का लिए दिया खाए, हमें तो नैहरे जाए के चाहे बनावे खाए चाहे ना बनावे खाए, महतारी बिटिया जैसे तैसे कटी है, हमें का करे। ठीक बा अम्मा, तो चली जाई तो देखी झिनकू बप्पा कहाँ है ये। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, हियाँ आवो। ये मत जाइत बाटे ना। हरिया राम राम, का भर दिहा बा मटकी बैगवा में। ये खाली सरे समान भरिया बा कि मनई वनई भर दिया, तना वजन बा दादा, बैठा जाइत है। ई त ससुररिया पहुँचत पहुँचत हम बेहोश होइ जाबे। अब का बताई, यही माई बाटी ना पूछ लियाइत। अब काव बताई, यही माई बैठी बा ना पूछित मोटकी काव भरिया बाय बैगवा में। चल अब रही हम पूछत हई काव भरिया है। चुप हो जा मेरा बाबू, चुप हो जा मेरा बाबू। ए दुलहिन, उठाओ, हले नाश्ता कर लिया तो। अरे अम्मा, बहुत कचाई गई है, तब से चें चें रोवत बाटे। आ एका लई जाओ, हमरे बस का नाई है नहीं। अरे यार दुलहिन, हमरे पच पच छह ठू पैदा कई के कैसे करत रहन, तू एक ठू में कचाई गई। अरे माई नमस्ते। नमस्ते बिट्टी, नमस्ते। आई गए, आओ, गाँव ही आए, आओ, आओ, बैठो, आओ। अरे माई, थक गए रे पैदल चलत चलत। तब नदी वाला रास्ता, यक्का गाड़ी घोड़ा नाई आवत जाती जब से पानी भरा है। अरे मटकनो भैंसियो, अब एक तो हमें लदाई दियो, अपना मटकनो अकेले पैदल पैदल चली हुए। हमरे जीव से पूछा, हमरे पर का बीतत है, इतना गढ़ू बैग लदाई दियो, कैसे आयन है? सांस फूलत है, यो ना कहा कि मटकनी भैंसिया कि पहुँच गए, ला उतार के धई दियो। कजरा लगाई भौजी, दई दिया तू सोने कई कंगनवा, तू सोने कई कंगनवा नु हो भौजी ता।